करती हो, तोहरे नासा निर्बंस होई जाए, तोहरे दिन दहाड़ा खटिया निकराए। बिटिया भेजा ही बियाह का, बिटिया भतरन काटिन का हमरे घरे। हमरा इनका लूट लिही, दिया बारी का लूट लिही। दलिदरिया, तोहार सरगा ठिकाना ना लागी, कलावती हो या बदमाशाऊ, तोहार सरगा ठिकाना ना लागी। ऐसे ले बज्जा करिन पता, हमका बजिन तक में देखा नाहीं रहन, लेकिन ई उमरिया में कुल देखा के परत बाटे। अतना कुल हमें काम काज करे के परत है ई उमरिया में, कमर तूरे के परत है, दू दू पतुआ के आछत, दू दू पतुआ के आछत। वो बदमाशवा कलौतिया कुल सिखाए पढ़ाए के अपने बिटिया का भेजा ही, ऐसन बनाई का कि काम ना करियो जाई बच्चा, काम ना करियो, जी लुकाए सूती बैठी रहियो, सूती बैठी रहियो, करियो ना का, उहे बुढ़िया के जारी मारियो, बुढ़िया के मार डारियो काम कराए कराए। उही ऐसे ही बदमाशवा सूती रहत ही, जीव मारे मारे का, वैसे सूती रहत ही। अब एक थरिया खाई लिया, बनी जाई, ली लिया, पड़ी लिया, फिर जाए कोनी आई सूतिया। अही बर्तन चौका, खाना पानी कुल बूढ़ बुजुर्ग कोई काम करी। हाँ, ई मार दिया दसा वाला जात बाटे। हमार उमर समय वही का है, आराम करे का समय रहा। वो अनहरिया पार कई दिया ही। अब हम कहाँ जाई? कौनी ओर जाई, बह बिलाई जाई? ना बनाई त दुई कोर सुख से बदन हुए खाए का। का करी भैया, बहुत परेशान होई गहन। मना त ये कहत बाटे कुल छोड़ छाड़ के चली जाई वृद्धाश्रम, लेकिन का करी भैया, का करी, तोहरे सबके दूनो जने के हाथे मजबूर हई, नहीं कहिया नहीं भाग जातन, अनन भतार कटिन के मुंह न देखतन। हाँ, मजबूर हई, बस मजबूर हई, ये जानो। अम्मा जी, इतना काहे चिल्लात बाटे? शांत हो जा, शांत हो जा। अब अगलिया बगलिया वाले सुनिहा त का सोचिहैं, का सोचिहैं? अम्मा चुपाए जा, चुपाए जा रही है। अरे भैया, का चुपाई जाई? ई दहिया पे जहन जहन बीतत बा ना, हम ही जानित बाटे। का चुपाई जाई और कैसे चुपाई जाई? अपना तो भतार काटिन खूब नीक नीक तीन पतोह पाई। दिना भर कमावे करत हिन, दिना भर मरत मिटत हिन। और अपना कलौतिया भतरा काटी एक्कौ काम नाई जाती। किनारे नाई लागती काम में का है। जानियो, आई हमें जरे मरे का अपन बिटू बिटिया भेज दिया है बाटी। नाई जानत रहन नाती के मुँह ई कुल दिना देखाई, नाई जानत रहन। अब 6 महीनवा से, 6 महीनवा से मर जर गए हन, तब आज इतना हम बोलित बाटे। नाई बोलते नाई भैया, बहुत बर्दाश्त किया हन। ई दिला हमार, ई शरीरिया बहुत बर्दाश्त की, लेकिन आज हमार दुख बाटे, आज हमार कमर में पीरा बाटे, हमरे गोड़ा में दर्द बाटे। जानियो, नाई हम ई कुल कमवा कुछ नाई समझत रहन। 80-90 परिवार के खाना बनाए बनाए धरियत रहन। कहू का नाई हुरवावत रहन, लेकिन काव कही जाई, नाई जानत रहन कि बूढ़ बुजुर्ग होई जाब तब हमें जरे मरे के पड़ी। तू दुपतो के आछा भैया लोग, जुलुक पूते लोग नहीं का, का करे के गए उन्हन दुनन का छुए छीर कर। अरे पेट से करा है कि हमरा जीव का बवाल कराई दिया है, बवाल। तूती बाती माई लोग, हम भैया नाई कह धर पाइब, हाथ जोड़ित बाटे, हमरा नाई देहिम बल बाटे, हम नाई कह धर पाइब काम काज, बहुत करन धरन, जिंदगिया भर हम नाई कमाएम बाजी रहब। अब हमार समय होई का बैठे का, अब हमें बैठे के समय में ई कुल काम कराइबू ना, तो हमरे बस का नाई है भैया, बस का नाई बाटे। अतना करानी चाकरी लगाई दिया, या तो फिर उन्हन दुनन भतार काटिन का भेजन, तू न जनी का नाई है रे। अब हम नाई उनके सबके हुंडी भरालू उठाए पाइब, हमरे देहिम बल नाई बाटे, नाई बाटे बल। वैसे तो कहीं हमार ई पिरात है, ऊ पिरात है, अब बन जाई, एक एक थरिया पियल ली है, अब पियल के जिया फिर सूती है माजक दाई, कहिया, "अम्मा हो, हमार गोड़वा पिरात है, अम्मा हो, हमार हथवा पिरात है," तब जनी कहिया हमें उल्टी हुआ था, तब जनी कहिया हमरा चक्कर आवत है। मरिया हमें सत्यानाश कई के धई दी है, हमार देह दशा हम टूट जात बा भैया, भैया हो, हम नाई कर पाइब, हमें बस का नाई है, नाई है अब। अम्मा रे, त परेशान ना हो, चली थान के दूनो जनी का हम बताई था। अम्मा ते बिल्कुल टेंशन ना ले, आज से तोका काम काज करे के कौनो जरूरी नाई है। चली थान के दूनो जनी के बताई था कि एक दिन हो तो एक दिन, 100 दिन का यह कहानी हो, रोज तोहरे सब बीमार रहती हूँ। कितना हमार माई रोज काम काज करे, कितना रोज मरे जा रही बूढ़ पुरनिया में। चली था बताई था, आज के बाद उनके सब की तो सुधरी जाइए और की तो बिगड़ी जाइए। चली था। हे भैया, हम मारे गरियावे का नाई कही था। एक दिन हो तो चलो एक दिन कह ढाई दिया। रोज रोज के यह कहानी हो जा, जा सूती रही है दूना जनी, तो हम रोज नाई कह ढाई पाई भैया, तही से कही था दूना जनी का समझाई दिया, समझाई दिया दूना जनी का, दूना जनी मिल के जानो, हम नाई कह ढाई पाई, हमरे देह में बल नाई रही का आए। अरे कहूँ साग सब्जी काट दिहन, कहूँ कुछ कह दिहन, वैसे बना बिगड़ा तो देखते रहते, दिना भर तो खुतुर पुतुर, खुतुर पुतुर करते रहता। तब वो अंदर बतरा काटी नाई सोचती कि हमार बुढ़िया दिना भर मरत जरत थी, तो ला गोड़वे हम कह दी, ला हथवे पीरात होई दबाई दी, कुछ ला दबाई दी, ला मुड़िया तेल धई का ठुआ दी। कुछ नाई भैया, अंदर हमरे सेहत के बारे में भी नाई देखे वाली हूँ। और हम करते रही तो हमको हुर मावे के बाटे, लेकिन कम से कम खाना तो बनाई है चाहिए कि उहो चली हम उल्टी, हैं? वो हमसे उल्टुआवे ली नहीं रे, कुछ नाई करे खातिन, अरे झड़ुइया नाई लगावे के चाहतिन, बर्तनवा नाई माजे के चाहतिन, तो भैया हमहू मनई हुए, अकेला करत करत हमहू जाई थका चाय। हमहू केहू से जलन नाई बाटे, ना केहू के हिस्सा बाटे। बस हम सोचित है मिलजुल के कराई लिया, जल्दी जल्दी होई जाए, जल्दी जल्दी सब के काम खत्म होई जाए। तो अकेले भैया करबी तो सबके गुस्सा लागी। जनते बाटे बूढ़ बुजुर्ग होई गई भैया, हमरे नाई कह धाय पाई था अब, वह जंगरा नाई धरा, खाहू पी नाई पाई था सुतारे। जानत ही कटैया लगा जैसे जलन हुआ था, जलन। गैस बनाई लिया था हमरा बहुत भयानक, जानत हो? यही से कुल हम नाई कह धर पाई था। खाना में जैसा पेटवा भरा हुआ है, खाई ही नाई पाई था, पेटवा जैसा भरा भरा लागला हरदम। वही नाते नाई कुछ खाई पी पाई था, देही में नाई जांगर बाटे तो कैसे हम काम काज कर पाई? पहिले दहिया हमार नाई रह गए कि कई का काम कुछ धई दी। तो भैया हो, दूनो जनी का समझाए दियो, समझाए दे दूनो जनी का कि कायदे से इज्जत से हमरे घर में रहे तो, और नहीं तो निकल ही जाए हमरे घर से। अम्मा ते परेशान ना हो, चली था बताई था दूनो जनी का। हे दीदी, बूढ़ा का अच्छे से तार गार लिया जात है नहीं? हाँ तब का रे बसंतिया, बहुत नाती नाती करे रही ना बूढ़ा, अब पावे नाती के फल। कौनो भी चीज पावे कति कष्ट उठावे पड़त है, तो वो बूढ़ा कष्ट उठावत ही कष्ट है, तो काहे हमरे को काम करी? लेकिन दीदी बुढ़िया चौचियाली बहुत, मना कहाला गटैया ला दबाई दी। अरे तो बसंतिया गटैया दबाई देबा तो कमावा किया करी हमारे? या चंपा, बसंती। अरे सुचरिया, हमरन के मर्दवे आवत है। देख लिया दूनो जनी कैसे सूती ही, देख लिया, जैसे लागत हमरन का लड़कवे बच्चवे नाई भय रहे। हमरे जनते ना हन कैसे लड़कन बच्चन हुआ थे। नहीं दूनो जनी ठुन रखे के लड़का बच्चा पैदा कराते हैं। तू हमरो सब रहन, तू हमरो सब रहन भैया, पेटे में लड़का लइके दुनिया काम करा जात रहा घर का, और एक तो एक बाहर का जावा जाए कराए ताराए। बुढ़िया हमार तनका हमरन का उनाई देत रही कि बहिनी बैठी जाओ या ले कुछ खाए पी लिया या फिर जाओ तनी बस सूत बैठी जा। तनका उनाई सूता बैठा दियत रही। ये कहे कि बहिनी जतना काम करबू उतना अच्छे से होई जाई, सुखे सुखे, तो तनको दुख कष्ट नाई उठावे के परी। अनका दूनो जनी परी रहत ही हरदम, हरदम परी रहत ही। भैया कह दी तो बाटा धई लियो दूनो जने 50-50 हजार रुपया, तब ले जाए चिरवायो, काहे कि हरदम वलरी रहली है, अरे हरदम वलरी रहली। अरे अम्मा का करी, बहुत परेशान हो गए हन हम दादा। अरे तो भैया परेशान काहे नहीं रहबो? छछरान त रहो कि करब तो वहीं बियाह करब, नहीं कहूँ नहीं करब। मरत कटत तो रहे दूनो जने आपस में। अरे उंगली आरी कम जीव का नरकवा करे रही, जौन दूनो के दूनो जाए के बियाह लइके चला आयो। काहे नहीं करते रहे तोरे दूनो मिली काम काज? काहे नहीं करते? काहे जीव लुका लुका दूनो मिली सूती रहते हैं? बता, बता काहे नहीं करते? काहे हमरे अम्मा के तारत कारत है तोरे दुई के दूनो मिली? उठाई डंडवा। हे जी, हमार तबीयत खराब है। मंगरू जी, हमरा बहुत तबीयत खराब बाटे। नहीं, बूढ़ा के एक्का कमवा नहीं करे दिया जात, लेकिन का करी, तब से अपने सब बहुत मजबूर है। रोज रोज तबीयत खराब होता, अच्छा 7 महीना से रोज एक्का दिन तो नहीं कौनो टहल करती घरा का। रोज तो तारे सबका सुख रगवा लाग रहा था। अरे सिर्फ बहाना बनाए बनाए सूती रहती, सिर्फ बहाना बनाए बनाए। ई बुढ़िया तो हैया ही, वह बुढ़िया करी, हमरे सब एक्का काम काज नहीं करब, करे दे, हाँ, ऐसन है। हमरे सोची चलो अच्छा पियत से ही, चलो जाए दे, नाई करी, नाई करी, अम्मा कही, अम्मो के तो तबीयत खराब रहत है। अरे तोहरे सब पूरा थसता है आयु, तो अम्मा कितना कह कह दिया तोहरे सब का लीला हवा है, और तोहरे सब लीली लीली सुरता हो। महतारी हमार नाई कह पाई, मेरे महतारी जीव में जांगर नाई बाटा है। उ तो कैसे हमरे सबके दुई कवर बनाए के दे देत ही, उ हमरे इनका जूठ लाग जात है। और तोहरे सब पर ही रहत ही, तोहरे सब नखे के लड़का पैदा करत ही, और तो कहू लड़का पैदा करे नाई रहा। भैया हाँ, जेकरे घरे नाई है इन बूढ़ पुरनिया और केहू नाई है, जे सिर्फ अकेले रहत है, दुई परानी खा जियत बाटिन, जेकरे चार ठो लड़के हैं, उहो अगर पियक से होई जाई, तो का उ अपने लड़कवन के खाना पनिया नाई बनाए के दी, कि अपने मर्दा के नाई दी, हाँ, कि खुद नाई खाई, कि से दिना भर परी रही? तू ही बताओ भैया, गलत कही थे? नहीं रे अम्मा, बिल्कुल ते सही कहत बाटे, बिल्कुल सही है तुअर बात, 100 में 100 परसेंट सही बात है। इनका सबका ना डंडा उठाओ परी डंडा, तब इनका सबका ना मतिया थौरी खुआई, नहीं जल्दी जल्दी नहीं बोला जाए, तौदी कैसे जांगर चोरा चोरा मेरे सुती है। हमारे ए भैया, डंडा वंडा उठावे के जरूरत नहीं है, उठाई लो मोटरसाइकिल और कराई लो बियक पियक और बैठा लो दोनों जनी का, जा छोड़े हन कन्हैया रे। जौन कलावती ही ना, वह हुंडी भारा उठावे अपने बिटियन के, जैसे सिखाए पढ़ाए के भेजे ही। हमरे बस के तो नहीं बा हुंडी भारा उठावे के। जा, वही जब डिलीवरी उलीवरी कराई ली है, लड़का बच्चा पैदा हो जाए, तो आपन आई है, तब ठीक आपन वही कलावती झेल आए, हम नहीं झेल पाए। जैसे बिटियन का मन बढ़ा रही, तैसे जाना। चल ले, दोनों तैयार हो।